बहिनी, हम ही बगिया में रहित है। हाँ, ही केर के पेड़ लाग है, आम के पेड़ लाग है बगिया में। यहीं रहित है बहिनी, बगिया रखाइत है। हमें 500 रुपया महीना देत हैं। हाँ, ही बगिया में अपन जीवन व्यर्थ करित है, और का करी? घरहूँ तो नाहीं हमार बसर, पतोह जौने मिल गई ही, अतना खतरनाक हमार पतोह ही कि घर मा रहइ नाहीं देती। तो एक पाए हम बगिया में कुरिया छाए नहीं रहित है। एक जन के बगिया हुए, 500 रुपया महीना हमें देत है, अपन बगिया रखाइत है। अपन केरा वेरा लगा है, खाइत पीत है, रखाइत है, खाना पानी मिलत है, दिन और रात रहित है। हमारी है कुरिया हुए। बहिनी, केकर अस पतोह ही कि सास जाए यहर ओहर मजूरी मेहनत करें पुरनिया होई के, और पतोह अपन घर मा मौज से बैठी रहे। अरे हमरे दो दो पतोह ही, लेकिन यक्को नाय लायकदार ही। सब घर से हमें बेघर करे ही, करी तो का करी? अब ऐसे अपन जीवन काटित है, आम बगिया रखाए के, कौनो मेर के। दू ठो बिटिये रही, ब्याह शादी कई दिहा, कहूँ आवत जात ही, कहूँ छठे छमाही। 100-50 रुपया अगर धरे रहते तो दे दीत है, ना रखे रहा तो कहाँ पे देवे? यही पाए मजूरी मेहनत कइ लीत है बहिनी, का करी? अभी हमरे गाँव के जिम्मेदार के बगिया हुए, बढ़िया कुरिया तीन चार ठो छवाए देने, हम सब रहा जात है आराम से। अरे बहिनी, अरे हिया देखो, बड़की काकी तो हिया बड़की बगिया में बैठी ही। अरे बहिनी, हिया देखो, हम तो सोचे न जाई चार ठो आम तूर लाई, चटनी पीस डारी, तब मने वही हिये हमसे आगे आए के तोरे पहुँच गई। अब पूछी कि काकी हिया का करे आई हैं। अरे काकी, तू हिया बगीवा में का करत हो? माने सभे घरे बैठा है, तहार पतोहिया बढ़िया ननबरिया बनावत खात है, और तू हिया खेतवा में बैठी हो का करे खातिर? हिया खेतवा में का करे आई हो काकी तू? अरे दुलहिन, हमार पतोहिया हमें खातिर थोड़े ना ननबरिया बनाए खवाए। अरे ओकर ढेढ़ा काया लल्लान रहा हुई तो बनावत रही हुई, हमें नाय देई बच्चा हमार। हम यही बगिया रखाइत है, दिनों रात यही में रहित है। हाँ, ये गाँव के बड़े जो मनई हैं, उन्हीं बगिया हुए, उन्हीं हमें कुरिया छाए दिन में रहित है, 500 रुपया महीना हमें दियत है और खाब खर्चा अलग से दियत है। तो बहिनी हम यही बगिया में हैं। अच्छा, अच्छा, काकी तो मजूरी करे लागी। अच्छा, अरे चलो ठीक है काकी, अतना जिंदगिया तो कोनो ना कोनो मेर के बितावहे के परी। ठीक है काकी, और का। आन है के दो ठो आम लिहे जाइत, गिरा हुए तो चटनी पीस डारब, तो गिरे ना है काकी, का करे। अरे हे बहिनी, अरे यक्का आम छुएउ ना, हम जेकर रखाए थे उनके सब आम सौंप दी थन। अगर वो हमें दिया थे यक्का आम तो लीत, न तो हम लीत ना है, तो बहिनी यक्का आम ना छुए हमरे बगिया में। अरे नाही काकी, जब तू रखावत है तो हम का करे लेबे, नाई लेबे हम काकी, जाइत है। बहिनी, बुढ़िया बड़ी टियड़ है, हुआ देख एक ठो आम नाई दिहिस बुढ़िया। अरे एकर परनवा कैसे निकली, एकर घटकै लागी बुढ़िया के रे। बतावा हाल, खाने पीने चीज एक ठो आम नाई दिहिस के चटनी पीस के खाई लियो। ई बुढ़िया के नहीं कहिया मरी के नहीं घर पाक होई।